दादा रे। बे कौन तयू? बे क्या तयू? बस, अब बहुत होइ गया। अगर एक लफ्ज भी अगर तोहर जुबान से निकल गया ना, तोहर खाल खींच लेब हम। खाल खींच मारता है? हाँ? खींच, खींच। हम तोहर खाल खींच ना, भूसो मार देबे। तू जौन टाटी लोटा बर्तन बेचे है ना, ओकर लइके आया। नहीं घर से आया जिन। अच्छा। टाटी लोटा बेचे सीख ले हैं यहाँ। लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, कबाड़ बेच। कबाड़ बेच भैया। ए, लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, कबाड़ बेच। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ला भैया, कबाड़ बेच। अच्छा। ए, लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, कबाड़ बेच। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। भैया, जो नहीं है कि जवान जवान लौंडा रहत रहनु, कहाँ गए? हम आइन तो वही। अरे दादा रे! मुहनम का लपेटिया भाई? कुछ ना यार भाई, वहाँ दिन जौन तोहसी बर्तनवा ना बेचे रहे हैं। अच्छा। वह यार मेहररुआ हमका बहुत मारे है यार, रखिए टठिए उठा के मुहना बहाए दे हैं। कहे सब जाके बर्तन ले आवा, नहीं घरे माया जिन। माँ बर्तनवा लौटा दे यार भैया। अरे यार भाई, वो तो कबाड़ी में चला गया यार, हम तो जबरदस्ती करे ना है, तू बेचे आत हम लीन ही। बात तो सही है। अरे भाई, वो काम कबाड़ी भाव में बेच देनी यार, अब मिले ना बर्तन। अरे यार, अगर ना देबन मेहररुआ हमका बहुत मारे यार। अब यार, ओका हम ना जानी, तब बहुत कुछ समझी। का भैया, का लेता? अरे कबाड़ लेते भाभी, वह दिने जौन बर्तन वर्तन ना बेचे रहे ना, उहे मांगत है। कहाँ से दी इनका हम? वह दिने इनका हरकत रहे, बर्तन जिन बेचे, नहीं कहन माँ मेहरारू कहे से, जौन घरे में फालतू सामान ओका बेच दे, कबाड़ी वाले के दे। हम कबाड़ी वाला ही हम लाई लीन। दोगला बाटी। अब हमसे मांगत हैं, कहाँ से इनका लाके दी हम? ऊपर से ता कसमो खात रहे ने। तेरा तो गेम बजाना पड़ेगा।